का बहिनी? लजवंती के माई। अरे का हो झुनकू के माई? का हाल चाल बा? अरे बहिनी, हाल चाल नाहीं ठीक बा जानू। का भा? अरे हमरे एक्खे जवन बुढ़िया रड़वा बा है। अरे बतावा, रक्षाबंधन अबे दसवारन बा है न, दुनौ ननदियन के बोलाए ले, 10 दिन पहिले ही आए के गोड़ तोरत हन और चच्चट चेंगा पोंगा लिया हन बहिनी, मामी हेई बनाए दे, मामी हाउ बनाए दे, कतौ चिप्स छान दे, कतौ पूड़ी कचौड़ी बनाए दे। बतावा बहिनी, मामी यही करे बिना बा? हे बहिनी, जवन गति तोरी उहई गति मोरी, हमरा एक जनी आई है। बैठी है, चाहे 10 ठो चेंगा मोंगा लेहे आई है भाई, यही कुकुर भी यही है। हाँ, हाँ। हैं? कुल दुनिया भर खाए पी के हर भर भाई बहिनी छचकाए रहत हन, एकदम नरक होइ गई। अरे मारा बहिनी, रक्षाबंधन, रक्षाबंधन शोभा देत है कि 10-12 दिन पहिले ही आई बैठ गई है। अरे बहिनी, मान ला रक्षा बन्हाई आवत हो, चला ठीक बा। अरे बहिनी, जाए लगी तो उन्हें सबन के बेगा भर भर के दे। आए, रक्षा बन्हाई 500 ना आए, 5000 रुपया लेई। का बहिनी, डार हिलावत हन तोहार मामी मामा?